तो मेहरारू हमार है, धन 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 करे रही, करे धरे कुछ ना है, बस उन्हें कह दे, हे ले ले आवा, हो ले ले आवा, हम ही जानत कैसे हम लेके आई ले। का बताई, जो नरक कइ दे हमार मेहरारू। अब गाँव देखा सबका मेहरारू कितना बढ़िया से रहे लीन, लेकिन ओके समझ कुछ नहीं आई। तो जा गाँव वाली के रख ला, का कर बदे हमसे बियाह किया? तोहा ना कहत रहे। पड़ोसी तोहार मेहर है। फलनवा के मेहररुआ लोग के कहत रहे? काहे तोहार रखेला? अब तै देख फालतू बोलत ही अब। तो कुछ याद बा कि नहीं? नाही, कुछ ना याद। फलनवा वो याद है? उ तो यादे रही है। ई फरसो ना, अब मार बटई कट जाए। आज करवा चौथ है। तो का हम का करी तब करवा चौथ है? अरे, हम का करी? हाँ। मतलब तोहे याद नहीं, हर साल पंडित आवत हैं, पूजा करावत हैं, हम तब जाके व्रत तोड़ी थे। आ केका बदे भूखी है जौन तू कानम से इतना चिचियात है हमें? बाटे तू ही बदे ना। हाँ, तो हऊ तो इतना झउआ खर्चो करावत हऊ। हे ले ले आवा, हऊ ले ले आवा, मिला जुला कितना 36 किस्म का सामान चाही, नई साड़ी चाही 1200 के। नहीं तो हम पड़ोसी से जाबे मांगे, भूखी तोहे बदे बाटे, पड़ोसी आई है, हमें दे ना। जा पंडित के लिए हम तैयार होई, कब से बैठी है। टेंशन मतलब है, 900 साल लाइन के दे पंडित आ जी। हमें अबे तुरंते चाहिए। मीशो में एक हफ्ता लग जाता हमें। हाँ, तो ई कुल काम न करे, हम पंडित इतना ना जानते, तू पहले हमार लेके आवा पंडित, पहले पूजा होए। ठीक है, पूजा है, तोरो पूजा करब संझा की। अरे, ई का हो रे? दवाई हो का? केथा के? बुखार हो का? कहाँ बुखार बाटे? अरे, केथा के दवाई ले है? ई तो गड़बड़ वाली दवाई, गड़बड़ वाली। के देस? बजरिया वाला डॉक्टर? अरे, झोला छाप है। ई गड़बड़ है, ई बुखारे के ना है। ई कही है। हाँ, खाया जिन? हाँ? हाँ। एक धोखा खाया होया जिन? अरे, लुटा जाबा तू। ए भैया, ए। अरे, का छी ओकर? और भैया? बढ़िया बाटे, कहाँ घूमत है यार ये? झगड़ू पंडित के हम जात रहे ले। झगड़ू पंडित के? हाँ, हमार मेहररुआ बोला रहे, करवाओ बिना। करवाओ बिना? अरे, सरऊ कई कब आई होता? एक सारे फालतू सोचे ले हमेशा। का भा? मतलब पूजा करवाओ बिना। पूजा। मेहररुआ एकर नीक बाटे, सुंदर बाटे। अरे देखे है। साले मार भी एक तमाचा, फालतू बोलबे। का बिगड़ा था यार एका? जब देखे बाटे तब कहत ना, तो देखे है का? हमें सरवा एक गाय ना देखा। ये भैया, हम ही कहत रहे ना। हाँ। पंडित के हम चला, तोहमें बताई देई। हाँ, बताई दे। और पंडित के लिया चली जा ना। हाँ। लेकिन पूजो में आज हम से लिया चल, प्रसाद वरसाद खा लिए जाते हैं। अच्छा। हाँ? तोहरा सब ले चली। जा तब हेरा, पाई जाबा तू, जा। अच्छा भैया, अच्छा भैया, चला बताए, तोहरा सब ले चले। खिसियात है दन से। अच्छा, चला ले चले, पंडित। पूजा में लिया चल पकी नहीं। हाँ, ले चले। हाँ, ले चले। अब इतनी छिनाई दे हमें। का तोने कनवा घुसुर घुसुर करते हैं? हाँ, पंडित के चल लिया क्या? कहे रहे मुरई के बिया दे, ई सरवा कहाँ, कहाँ कुल दे दिहे बा। और ससुर वो कहे रहन फरे तब पता चले। बतावा हम बोए देई और ओरब कब तक फरे ही? का बताई? ए, गुरु पा लागी। खुश रहा भैया, खुश रहा। अरे खुश रहा, अरे बाहर। हल जा, हल जा, सरऊ हल जा। गोड़ा हल जा। जब रे कसम। समारा, हे गुरु, एक काम वाली बात लियाई रहे। हाँ। पीछे बोली जी। का काम हो? बोल, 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 बोल। कहत रहे गुरु ना, खाली है? एकदम खाली है, खाली। का बात बा, बोला। एके पूजा करे के रहा। पूजा? हाँ, हाँ। लेकिन तोर बियाह ना है, पूजा कहाँ करेगा, है? गुरु जी, इनका हम बतावत है भाई, हमारा, हम लिया क्या ना? हम बतावत है ना, गुरु, नई मेहरारू हुई, नई दुल्हन हुई, जाना? अच्छा, अच्छा। गुरु जी, इनके एक जन ना, हमरे जन कहीं भौकाल टाइट कराला खाली। हाँ, तो हम कहते हैं, हमार मेहरारू हुई। ए नहीं, कुछ आगू ए नहीं के। ए नहीं, हमारे हाँ, नहीं पूजा कराओ, हमारे मेहरारू बोला, गुरु जी चला। तो नहीं का गुरु बोले पिछिया ली है? ये ना, नहीं। अगर रस्तवा ना देखे रहे, तोरे घरे के। ये सब कहते ना, हमहू के ले चले। अच्छा, ये रास्ता दिखाने ना? हाँ। अरे भैया, बहुत बढ़िया की, बहुत बढ़िया, बहुत हाँ, बढ़िया। ना, ना, हमहू चला पूजवा में, यहू चले पूजवा में। अरे पूजा हम करे, तूने का करे जाबा? हाँ? अब क्यों रास्ता दिखाओ, उतना बताई। घुमा दे और घुमा दे। कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। हो, झुलवा बा, झुलवा बा, झुलवा बा, झुलवा उठा, उठा। हाँ। तू ले चल बा। अरे कोनो बात नहीं, चला, चला। चली गुरु का? चला, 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 राजू। चली। छी, सरवा हरदम। के कहे तोका छुई के? के कहे तोका छुई के? हाँ? और तोके का हरदम मार करबा, हाँ? ए गुरु, बीच में आए के अड़चन नाहीं देते। हाँ, हाँ, हाँ। रुका भाई, हम मान जाता ना, लिया चलत हई ना, तोहरे घर लिया चलत हई। आओ, आओ, आओ गुरु, गुरु आओ, चल, चल भैया, चल। हे गुरुजी, देखा, गुरुआ जौन झोलवा लेके जात ना, हाँ। एकर ससुरी के तो झोला लेके भागे के आदत हो गई। और ई मान के चला कि एह गाँव में सबसे ज्यादा जजमानी आपके अगर केहू देवाए बा त हमही देवाइत है ना? हाँ, सही देवावत है। इहू सारे के हमही लियाई के आए रहे, आप घर ही नहीं पता पावत रहा। अच्छा। तो तनी हमरो खियाल करा करा। अरे भाई, तोहार खियाल करा। हाँ, बराबर। ठीक बा, ठीक। ठीक ना? चला। जजमानी देवाई करा। हाँ, हाँ। खूब कमाता है। हाँ। नहीं, नहीं, दुल्हनी वाला जजमानी खूब देवाई भाव। अरे, बाद में की बात है। और? ए, सरवा ई ना सोचे रहे कि जिंदगी में ऐसन मोड़ आई। सरवा बड़ा टेंशन में बचिए, अब कैसे का करी? साला ये सब करते वक्त सोचे ना, अब इतना बड़ी टेंशन है, सोचा ही खत्म, ये चीज कैले नहीं तब ठीक रहा। का नहीं सोचे रहे देवर जी? कुछ ना भौजी, वो बहुत दिमाग खराब हो गया। तोहार कहिए सही रहा था, का तू सोचे ना है, एका बतावा। ना, कुछ ना, वैसे कुछ सोचत रहे। और कहे रहे तो का से पूरा चौतरा जैसे बिछाई दिए ताकि पंडित जी आए, उनका एको इंच के तकलीफ ना होए। तो कल्ला हम कैसे करब? तो हंसी से ना कहा बेकार बा, कुकुरे का आगे बीन बजाओ, वही कहा भैंसी का आगे बीन बजाओ, भैंस खड़ी पगुराए। तू सब कौनो आर्थिक मनई नहीं है, जा। एक काम का कह दे। अच्छा, भौजी, एक बात बताई? कपड़ा चढ़ के बताओ ना। ए भौजी, का? एक बात बताई? हाँ, दे यार, काम करे, जैसे भी भूख के मारे में पेट पिराता है। करवा चौथ है ना? हाँ तो? आज देवरानिया करवा चौथ भूखल है। करे, ये कब पैदा होगी? हाँ? जब पैदा ना भइल है। तो कौन है हमर देवरानी? चार बहिन। कौन हरामजादी? अरे हमरी माई हो माई। आ गया। हमरे बहिनी, हमरे घर हम ले चलाए। अब तो अलगाव जी पक्का है। कतई ये नहीं सकते। ना, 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 ना। प्लीज भौजी, हाँ, प्लीज। ए, चुप, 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 चुप। हम ना छोड़ब जब तक केहू ना दे। नहीं, हम ना छोड़ब, बस। आई हो मैया। बस, हम अरे, और जा। बस, बस। नहीं, करवा चौथ भूख। चल, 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 मतलब, चला जा। हमसे मतलब नहीं, ते में छोड़ दे। नहीं, तोहे कसम बा भौजी, हमार और तोरे बहिनी का और भैया केहू बतैबू नहीं बात। बस। अब करवा चौथ भूखल नहीं बोला है तो जाबा करब ना। बस एक हमरे हार्ट अटैक आ जाए, ये कसम खाए से अच्छा बाटे कि हम मर जाए। ना भौजी, मरा मत, तू ही तो काम अइबू। अरे काम हो गई? हाँ। तोहार भैया जाने ना तो हमारे ऐसे गठइये उतार देंगे। तो भैया कहाँ जनिए, हमारे तोहरे बीच में बात है, दब जाई। तो निकल यहाँ से। अच्छा भौजी, जाते केहू बताओ मत। तो ये भौजी केहू बताओ मत। निकल। तोहे अगर भगवान जबान देते तो बदरम छेद कर देता। आइए, मेरा देख के मान तोहे जीभ से पानी गिरे जाए। चल, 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 ऐसे, ऐसे। आओ। पाँव लागू पंडित जी। जी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। करे, वही रहे वो? हाँ? वही रहे? ये सब क्या है? पंडित जी, पूजा करो। हाँ। आवा, आवा। बैठा, बैठा। पंडित जी, उधर ही है, आपके जगह बाटे, उधर ही है। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे राम, ए। ए, गुरुजी, हवा बैठी? हाँ? हवा बैठी? ए भैया। ए, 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 हट, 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 पैसा हट, हट, बैठो लगे। हट। अच्छा, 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 अच्छा। ए, जला लिया, जला लिया। जला लिया। बैठो वाला जगह ना हो, उधर। देखा गुरुजी बीच में बोलत है नहीं। ए, पंडित है का भाई? हाँ? पूजा कराते हैं ना? ए, बैठा, ए, बैठा। शांत रहे, शांत रहे। ए, बैठा, ए, बैठा हुआ, ए, बैठा। यही बैठ गया। पूजा कराऊंगा ना? नहीं, बैठ। देखा पंडित जी, जजमान, यहाँ आवा, पहले तू इधर आवा। इधर आवा। ना, वहाँ पंडित बगले ना बैठो। अरे पंडित बगले बैठबे का लजाई जाबा, यहाँ आवा। 501 रुपये तोहार सामाने खाली भई बाटे। या देखा, कुल सामान लिया है। हमार है। तब के बैठे पंडित जी, हम बैठे क्या? हे पंडित जी, हमार कराई ना से पूजा। अरे राजू, पूजा इनकरे औरते के, अरे बैठा कहाँ है? बैठा यार, बैठा है। आवा, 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 बैठा। आवा। वहाँ बैठा तो हमार मेहरारू यहाँ रही ना। कैसे में बैठी यार? अरे यार, दवाई खात हम उहे से तकलीफ कहाँ ठीक होता? गोड़ हाथ पिरात है, कहाँ ठीक होता? यहाँ तक ठीक होइ जाता है। वैसे तोहार मेहरारू है। दवाई रहला, ई मंत्र है। मंत्र मेहरारू जब लगे रहे तब काम करे। अरे मंत्र कहाँ तक काम कर, तुम्हारा जानता है? यहाँ बैठे बैठे मारता, अमेरिका, लंदन, जापान तक ठीक होइ जाता है। तो अमेरिका, लंदन, जापान ठीक करो, उससे हमसे मतलब नहीं, लेकिन हमार पूजा करवाओ, करवा चौथ वाला। अरे पूजा तोहार है यार, देखतू काहे जजमान है यार, कुल हम देखतू काहे पूरा ऑनलाइन व्यवस्था पूरा बाटा है, देखा कुल लिया है, देखा। कुल लिया है। हम तो सीधा हम जाते हैं। अरे? गुरुजी बैठत ना है बे। कुछ ज्यादा तो ना होता, हैं? चला ठीक है गुरुजी, तोहार बतिया मान लेत हई। ई गूंग बहिर कुल हमरे घरे लिया के आउब जरूरी रहा? वैसे हमार दिमाग खराब भइल बाटे। ए, ई का? ई ओढ़ा पड़ा वाला काम का है? पंडित जी का है, पंडित जी बताओ। पंडित हम है ना? हाँ। घाम लागत है, ओढ़े रहा है। पंडित हम गार मरवाई ना। ऐसे ना बोले गुरुजी। ऐसे ना बोले के जजमान, ऐसे ना बोले के। हे देखा, तोहे बिना कुल पूजा पाठ बिना कुछ सामान लिया ही ना। करहो माई, करहो माई। हला ला, रिसिया जी तो ओढ़ ले थोड़ कर ला, ला ओढ़ ले। रिसिया का करी है, ला। बारिश होत है, छाता लाग सब जने ओढ़त जा। हमार भतार वही ओरी बाटे। का जनी कहाँ सारन के निक लिया के चला आए हैं। इतनी टाट दुलही रही तो हमरे लायक रही, इन्ने ससुरे पिछियाए ले हैं, का बताई। इन्ने के बात माने के पड़त खाली जजमानी करे के नाते। अब करावे एक बार कैसे का करी, चला कौनो बात नाई। बस पूजवा होए फिर तोहका बताई थे। करो तो खत्म तो हो। ला जजमान, ला मलकिन दे अपने। ला अपना ला जजमान। अरे, फुलवा दे पाए ना। ले आई। वाह, ले ले। ए ना। सहूर सरव कहा था ई? सहूर सरव। मंत्र पढ़त है हमरे साथे, मंत्र के जाप करत जा। हाँ, ठीक? ठीक, ठीक। समझत हऊ, जजमान? कुल समझत है, तोहरो समझत है, नौ समझत है, नहीं बस आज करवा चौथ की। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ ध्वज, एतना निक दुलहिन हमें मिले। स्वाहा! का बोला गुरुजी बहन के पहले? अरे, तो मंत्र पढ़े, स्वाहा कहे और का कहे है? हमरा कुछ और सुना मैं। तोहार कान जौन हो गए ना, बहुत तेज होई बाटे, ज्यादा जिन सुना करा। ठीक है? ये नहीं गए, नहीं गए, घुमा ससुर के दे दे। दे दिए क्या पूजा कराई ले? अरे, हे घुमा, समझ में आया का? हाँ? आज करवा चौथ के दिन हम बोले नहीं चाहते, माँ मुझे खुलवा। अरे जजमान, शांत रहा जजमान, शांत रहा, शांत रहा, बस पूजा भाई जल्दी खत्म होइ जाए। जाना थी तोरे भूख लगा बा तो गुस्सा ज्यादा लागत बा। अरे बस टेंशन जिन ले। तो हमरे घर का छुअत बार बार। इनकर इतना छोट छोट हाथ बहुत कैसे पहुंची? हम ना दे दे। अरे हम दे देते हैं ना। यही नहीं जा रही। देखा गुरु। ए जजमान, अरे शांत रहा, पूजा पाठ होत बाटे। पूजा पाठ ना लिया लिया। साथे। अनाप शनाप काहे लंका करता है? दादा, तू हमार बेटा वही काहे बैठे आया? हम नहीं बता रहे, तब पंडित जी पार, मैं पादा होते हैं। आज पाँच जगह तो उनका मेहरारू ले जा। अब मेहरारू ना लेते हैं। ए, पंडित जी, इधर करा, हम उधर बैठे हैं। कुछ नहीं, मंत्र पढ़त है, बस जल्दी से खत्म करब, हमें दूसरे जगह जाए के बाटे। जानत है, करावत था हुए ना। हाँ, ला, मंत्र पढ़ा। ओम मंगलम, ए दुल्हनी के पतरका, पतरका आँख, निक, निक आँख बाटे बहुत, स्वाहा। स्वाहा। केकर का पतरका है? अरे लक्ष्मी जी पातर रहेन विष्णु भगवान सामने, गलत जिन समझा करा यार जजमान। ई गुंगवा सार कैसे चला जाता है और हमार काम बनत ई निक दुल्हनिया से, स्वाहा। सही कहा, सही कहा, सही कहा। हाँ? सही कहा, सही कहा। ई सुनबो करत का? अरे खाली बोलत बा गुरुजी, कुल सुनत है। हाँ, सुनत है। अरे, मार खा दे बहुत। और पूजा में बोल नहीं जाता है। हाँ। एमे का उठावत भट, एमे का उठावत बार बार? अरे जजमान चला था, हमसे ब्रह्मा का रूप है, हमसे कुछ भी कह देब चले, तोहार से ना चले, ठीक है? ई ललका पगड़िया वाला चला जाए, कैसे हमार काम बन जाए, स्वाहा। ठीक है गुरुजी। का कहे है? कहा था हम चला जाई? चला जाई ना, चला आवा, कहा था? अगर तू ही करता ना, ऐसे ही मुझे मारो दिवाली का भाग नस लड़का, भाग नस हुआ। समझे? ए, शांत रह, नहीं। इतनी निक दुलहिन हम्मे से के मिले चाहत रहा, एका कहाँ से मिल गया, फिर हम्मे मिल जाए, स्वाहा। पूजा नहीं, हमें लगा तू सब चूतिया समझा, समझा तो नहीं है, पूजा कराओ यार, तो ही अरे, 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 अरे,